ए जुगनू, जुगनू, ए जुगनू। का मेलू भैया? तनी भैया हमरे घरे चल चला। का करे तोरे घरे चल चली? अरे भैया, हमार लड़किया सारे इतना मनबढ़ होइ हैं, हम्मे घरे में से मार भगावत हैं। काहे बदे मार के भगावत हैं? चलते देखा, उन्हें के समझावा मर्दवा। तू चला अब्बे, हम आवत हई। जरूर आया भैया, हम पूरा गाँव इकट्ठा करत हई। ठीक बाटे। हे झिंगन। का चाचा? तनी ही लागे चल हमरे घरे भैया। का करे? चल भैया, हमार दुइ लड़का हैं, सारे बौराई हैं, हमें घरे में से मार भगावत हैं। तो हम का करब जाए के? अरे सारे, मैं चलबे, समझइबे, सब गाँव वाले आवत हैं, समझइहें, तहूँ बतइबे ना, हमहूँ अपने माई बाप के लड़का है, कितना कायदे से रहीला। को चाचा, हम खुदे लड़का है, हम तोरे लड़कवा का जाए समझाई? नाहीं, हम कहत हई त चल। चल अच्छा, अब्बे आवत है। जल्दी से आए भैया, पूरा गाँव इकट्ठा करत हई हम। ठीक हो। हे सोनू, कहाँ जात है भैया? जात रहे गउँवा में चाचा, का है? सारे गउँवा में हम गए रहे, गउँवा वाले के बोलाए है, तोके बोलावे जात रहे, तैं यहाँ मिलिए, हमरे घरे तनकी आओ। तुम्हारे घरे? अरे सारे, हमार लड़किया बहुत बड़ा मनबढ़ होइहैं, सारे वहीं आवत हैं। का भय, कैसन मनबढ़ होइहैं? अबे अब्बे तै देख लेबे, उन्हें कितनी मनबढ़ाई देखावत हैं, हमें घरे में ना रहाए देत हैं, तै अबे तो सही। अरे ऐसन कौन कांड करे हैं मर्दा, पूरा गउँवा बोला के लग जात है। चल भैया, पूरा गाँव वाले आवत हैं, तहूँ चल, चल। चला। को मेलू भैया, एक ठे बात पूछी, बुरा ना लगी? पूछा भैया, काहे बुरा लागी? जब भगवान तोहे एको औलादे ना देहेन, कैसे तोहार लड़कवा तोहे परेशान करत हैं? यार, उही बतिया के त हमें दुख हो। भगवान सबके औलाद देहन, पोती पोता देहन, सबके घरे झगड़ा होत बा, नौटंकी होत बा। हमें अगर औलाद दे होतन, हमरो पोती पोता होतन, हमरो घरे नौटंकी होत। ओहो, चूतिया आया, हम इनको बोला कि पागल बनावत है। काहे तोहन लोग के पोती पोता हन, खेलत हन, तब बड़ा खुश है। हमरे ना है तो हम बोला कि तोहन लोग के आफत कह दे। चला लड़कियों अपने घरे चला। जा अपने घरे।